यार जीजा, तुम समझ काहे नहीं रहे हो, दुइ दुइ घर बर्बाद हुइहैं। अरे हुई जान दो, तुम काहे चिंता कर रहे हो? समाज दुनिया हमरे पर थूकी ना। काहे खातिर थूकी? हैं? जब हम एक दूसरे से प्यार करित है, हमारे साथ रहे के हक नहीं का? और दुनिया समाज हमका खाए के दे जावत का हमका? दुनिया का कही? दीदा यही कहिहैं कि नाने से यही खातिर तोरे लउते रहन का कि तू मोर घर बर्बाद करे। अरे तुम दुनिया का टेंशन न लो, घर पे चल दिबे और रहो, 2 दिन बाद सब मामला ठंडा जाई। आदमी है हमार जो बहुत सीध साध है, ऊपर वाले को खराब लागे। और जो हमारी जिंदगी बर्बाद रहे, तुम अपनी हुआँ कुढ़ रहे हो, हम यहाँ तड़प रहन, ये का होई? अपने दिल मा हाथ रख के बताओ, का तुम हुआँ खुश हो? अरे तुमका आज ते नहीं जाने, तुमसे ज्यादा तुमका हम जाने। कैसन की रहो, कैसे का, तुम खाली देख के हमका हंसा करती हो, और अंदर तो तुम रोती हो। बात तो जीजा तुम ठीक कहत हो, अब का किया जाए, जौन किस्मत में लिखा बदर आवा तो होइगा ना। ये बताओ, किस्मत में जो लिखा का मिटारा नहीं जा सकत का? हम लोग जिंदन तो तड़पी रहे ना, मरे के बाद भी तड़पबे, आत्मा भटकी। लैला मजनू, शिरीं फरहाद, न जाने कौन कौन हैं, इनका सबका प्यार अधूरा रहा, तो का हमारो प्यार अधूरा होइगा? हम अपन प्यार अधूरा ना होए देब, हम अपन प्यार मुकम्मल करब। यार जीजा, हमें कुछ समझ में नहीं आ रहा, हम का करी? अरे तुम ज्यादा सोचो ना। हमार तो बुद्धि काम करे बंद भई। हाँ, ज्यादा तुम सोचो ना, चलो। का बताई? आधार कार्ड लाई हो? नहीं जीजा, आधार कार्ड तो नहीं लाए। आधार कार्ड का का काम? अरे आधार कार्ड लगी, आधार कार्ड ले आओ। वो वकील मांगी आधार कार्ड। जानो, सोचो ना। चलो अच्छा ठीक है, और शाम हो जाए थोड़ी। टट्टी के बहाने शाम के लोटिया में जेवर भर के लेबे, अपन लेबे, ओके ना लाब। हाँ, ओके ना लाओ, ले आओ, लाओ बहुत। नहीं। हाँ? तब तक हम ये बैठे हैं, दीवार के पास। हाँ, बैठे रहो। हाँ? हाँ, बैठे रहो। लुकी थी हम यहाँ। लुको। ठीक है।